आज हम लइके रहा बुलेट, होइ जाए चाहे जौन, आज धनतेरस आय, आज नागा न जाए, काफी दिन से इंतजार होत है। देखी काका हमरे कहाँ हैं, बताई हम फोन लगाई, बताई। जात तो है। काका पालागी। खुश रहा। कहाँ हा काका? अलीगंज मा ही। काका, आज हमका बुलेट लिए का है धनतेरस मा। अच्छा, अच्छा। हाँ काका, आज हमका हर हाल मा गाड़ी लिए का है, तो लिए का है, चल के तुहिन लेउब्या गाड़ी। अरे, पैसा वैसा रखे हा? काका, 3 लाख रुपया रखे ही काका, पैसा इकट्ठा करिन काका, पैसा कम रहा तो हम भैंस बेच डाइन का जान लिया। अरे ठीक है, तू अलीगंज आवा, मिला। हाँ, हम आवत ही अलीगंज, मुलाकात होत या काका, हम गाड़ी जरूर लेब आज का जान लिहा। अरे ठीक है, पहले अलीगंज आओ क्या? नहीं काका, बस हम तुरंत आवत ही, हाँ? हाँ। ठीक, ठीक, ठीक। फोनवा का जनी कहाँ धइ दे हैं, फोनवा नहीं लागत है काका, का बताई। का हो, आई गया? तोहिन का फोन लगावत ही, कब्बे तोर फोने नहीं लागत। चला एजेंसी चला, आवा। चला, निकला। आवा। काली कौन सड़ा फोन रखे हैं। ये है एजेंसी है भैया। आवा। काका, ये हमका कहाँ लइके आया तू? अब बजाज के एजेंसी लइके आवा ही। काका, हम बुलेट तोका कहिन लिए के यार। अरे यार, फालतू दिमाग ना खराब करा। वाह, हम बुलेट ले 3 लाख के। हाँ। खाली ओमा पेट्रोल रोज हम भराइत है, समझत है? आपन घरे के मनई है, बढ़िया गाड़ी है, यही के लइ लिया, तोहार रुपयो बच जाए। सही मा? हाँ। कितने क होए लमसम? अबे आओ तो भैया बताइए, पूछ लिया, यही के लइ लिया। एका देख लेती वाली जानता है? नंबर 1 के चीज है, सीएनजी से है, हमें पेट्रोल ना भरावे का है। हाँ। समझत है? नहीं, गाड़ी तो बढ़िया है काका। हाँ। नहीं, ठीक है काका, आवे जब मोल भाव करत, बतावत फिर यही ले ली। हाँ, ये ले लिया, ये बता देते हैं। ठीक है, गड़िया ना भैया? गड़िया एक नंबर के। नंबर 1 के चीज ये है। काका, हमार गलत राय थोड़को दइहे हमका। हाँ, ठीक है, चल आवा अंदर। अब रेट ली। दया से जान लिया, 1.5 लाख हमार अरे, बच गए। तोहार कभो बुराई न सोचब हित के अलावा। नाही, नाही, समझता काका, है? नाही। जा चाबी लिया और शुभ शुभ हाथे से बैठा और जा दोनों परानी एंजॉय करा आराम से। नहीं, ठीक है, काका। धनतेरस के मजा लिया। नहीं, ठीक है, ठीक काका, है, ठीक है, जा। पाला। आराम से जाया। नहीं, ठीक है? काका, हाँ, काका। हाँ, जा। छोड़ दी भैया? नहीं, चला जा। जा। अरे, जा, जा, जा। ठीक। कहो काका, हाँ? जब वो 3 लाख रुपया लेके आवा रहा, तो का बुलेटिया काहे नहीं खरीदाया? अरे यार, समझता है, पटीदार है, इनका हम अपने आगे बुलेट पे चले देबे? इनके बुलेट पे लायक चले लायक है, हमारे मारे कहीं जाइए, भट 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 करत जाइए, हमारे खून जलौते रोज खाली बस। बहुत सही करे काका। पटीदार कभो आगे ना बढ़े दिए चाहिए। बिल्कुल सही कहा काका। समझा करा।